चलती जुबान पिया रुकती नहीं, मेरी चलती जुबान पिया रुकती नहीं, ससुराल वालों से मेरी पटती नहीं, ससुराल वालों से मेरी पटती नहीं, मेरी चलती जुबान पिया रुकती नहीं। आज भइया हम बहुते खुश बाटी, हमार भइया लोग, आज हम बहुत खुश बाटी। आज हमरे खुशी का कारण का बाटे जानत बाटेउ? आज हमार देवर आवत बाटे कमाई के, हमार देवर आवत बाटे कमाई के। जाइत है आज अइसन मेकअप कइ के निकरब, अइसन मेकअप कइ के निकरब कि केउ चीन्ह ही ना पावे, ना केउ जानि पावे कि कहाँ जाइत है। जनते हो भइया, आजकल देवर भौजाई में कतना ऊ चलत बाटे, आप लोगन के तो पता बा भइया। हमार देवरा हमें एतना मोहात है, एतना मोहात है कि का बताई, का बताई, हमार देवर केतना मोहात है। और जौन हमार देवरनिया कलूटी बाटे ना, वका एक छिन नाई मोहात है, एक छिन नाई मोहात है। एतना हमें मोहात है, पैसा कौड़ी रुपया गहना, लेकिन भइया का बताई, चोरी से अगर चली जाबे ना, तब तो बढ़िया बाटे कि केहू जानि ना पावे। हमार ससुइया जौन बा बुढ़िया, हमार बुढ़िया देवरनिया का कानो कान भनक ना हो जाई। त मेकअप कइके तैयार होइके वही चौराहवा पे आइल बाटे, तब तक हम पहुँच जाबे। जाइत होई आज पोखरवा पे मिलब उनसे, आज अपने पोखरवा बतुआबे उनसे, अपने दिल का पूरा बात। वो तो घर आइ जइहें तो बतुआई नाई पाइब। अबे कलूटी, कलूटी बतुआही नाई दे, शक में हरदम रहत ही सकई में। यही नाते जाइत है तैयार हो भइया, तब वीडियो में पूरा देखियो, तब बहुत मजा आवे वाला है, बहुत इंटरेस्टिंग वीडियो होए वाला है आज। तो भइया हो चलो, चलो भइया वीडियो के पूरा देखियो, हम जाइत है तैयार होए। चली, चली जल्दी जल्दी तैयार होइ जाई, नाहीं तब हमार बुढ़िया, हमार बुढ़िया कहूँ नेप लगाए बैठी होई, जब कलूटा बाटी वनहु कहूँ नेप लगाए बैठी होइहैं। आज तो अब देखि के एकदम हमें खुश होइ जइहैं, एकदम गद गद होइ जइहैं। जाई, जाई, अइसन शुभ मौसम, शुभ अवसर कभौ जिंदगी में नाई आइल रहल। आज तब लागत बा कि चारों दिशा एक ओर होइ गए बाटे, चारों दिशा एक ओर होइ गए बाटे। लागत है पूरब से नाई पच्छू से सूरज उगि गए बाटे। जाई जल्दी से, हमार देवरा आए के पहुँच गए होइहैं चौराहवा पर। हम इंतजार ना करे, हम पहिले पहुँची रही, नाई कलूटी जौन बाटी ना, इ नेप लगाए पहुँची रही उहौ। अरे बड़की जिज्जी, कहाँ जाती है यही दुनिया सज सवरि के, एतना आए का मेकअप कई के? ई कहाँ आई गई दादा चुगलहिनिया भतार काटी। अबे तो दखिनहिया मारी पूरे गौवा भरे में, पूरे पटीदरिया भरे में, पूरे घर भरे में ढिढोरा पीट डाली दादा। ई कहाँ से आई गई बिलरियन घत नेप लगाए? हाँ? अबे जिज्जी, का कहत बाटिउ? कहाँ जाती है जिज्जी? कहूँ मने दूरे नेवता ओता करे जाती बाटिउ का जिज्जी? कहूँ नेवता ही मा? अरे दादा रे, अब कौन बहाना मारी? अरे नाही दखिनाही बहिनी, जात रहे ना, यह तनी जनता है हमार पेटवा ओटवा बहुते पिरात है, करिहैया और हैया, अरे गठिया केतना पिरात बाटे, तो हमरे झिनकू बापा पैसा दिहे रहे, जात रहे उहाँ निकारे, और वही जा बहिनी चौराहा पर से दवाई लेके आई, और कहाँ जाबे बहिनी? और हमरे नैहरे के दू ठो मनई वहीं आई है ना, तो कहीं न कि चलो हमहू वहीं देखाई थे, तोहर बढ़िया से देखवाई दिया, वहीं जाई थे बहिनी, वहीं जाई थे। तब बड़की जिज्जी एतना मेकअप कइके कहियो तो दर दवाई आने नाई गयू। नैहरे जाती हो तो उहे लुगरी पहिर के चली जाती है, वैसे छुच्छा जैसे रहत ही वैसे। और ये जिज्जी, आज एतना चटक का लिपस्टिक लगाए बाटी, मालूम होत बा कि रस चुई जाई तोहरे लिपस्टिकिया में से, एतना चटक का लिपस्टिक बुढ़ौती में लागत है जिज्जी तोहरे। एतना तो बड़े जने के आवे के खुशी में नाई कहियो लागत है। नाही रे दखिनाही, अइसन कौनो बात नाई रहा, मनई हो जानते है, कहूँ बूढ़ पुरनिया का मन नाई हुआ था रे दखिनाही, अइसे हमार मना कही तो लगाई लिहन बहिनी, धरा रहा कुलिया मेकअप समनवा लाई के दिहे रहे तोहरे बड़े जने, लेकिन कहियो करते नाई रहन, लेकिन अइसे आज हमार मना कहिस कि लाओ बैठ के यहीं तनी भर कैले मेकअप मेकअप, देखी हम कैसन लागित, लेकिन बहुत सुंदर लागत बाटी ना। अच्छा जाई बहिनी, जाई, देर ना करी, बतुआई नाई, आई तब अब्बा बतुआब तुहसे। जाई बहिनी, नाई हमरे नैहरंग मनैया आ होइहैं, दवैया लेके चला जइहैं, हमार दवैया नाई होइ पाई बहिनी हो। हमरे एक बात ई नाई समझ में आवत बाटे कि ई मोटकी, ई मोटकी से मेकअप मेकअप सपरतै नाई रहा। आज एका का अचानक होइ गए बाटे, अचानक का होइ गए बाटे? आज इनका भतार काटक मोटकनक पीछा करबै, देखब ये कहाँ जाती बाटी, देखब। एतने जल्दी में बाटी आई, इनका सारी करतूत, इनका सारी करतूत जौन हम सुनत रहन सहिए बात बाटे। आज आवत है पदनुआ के पापा, आज वोनही खती तैयार बाटी मोटकौ। गोबर पाथे के बहाना ई जौन निकरत रही बगैचा के भीटा पे, ये जाती रही वही छोटे जने से बतुआती रही 2-2 घंटा। अपने मर्दे से नाई बतुआती, अपने मर्दे से नाई बतुआती। अब बड़े जने धोखा दियाती बाटी, बड़े जने से कहब। चली था बूढ़ा से कहब, अब अपने छोटकी से कहब। चली था देखी हमार छोटकी कहाँ बाटी। त भैया बहिनी आप लोग हमरे वीडियो में बना रहो, वीडियो आज कुछ खास होए वाला बाटे। का भा छोटकी दुलहिन, काहे एतना उदास बाटिउ? रोज हरदम हंसत बोलत रही, हर से अम्मा, हर से अम्मा, हर से अम्मा। आज का भइल बाटे तोहके? इतना उदास काहे बाटे, बताओ हमसे। का बताई सासू अम्मा, का बताई, हमार जियरा इतना घबरात बाटे, इतना घबरात बाटे कि हम का बताई। हाँ? जियरा घबरात बाटे? कौनो खुशखबरी बाटे का रे दुल्हनिया? लागत है कि हम दादी बने वाली बाटन। अरे त का भय, त का भय हमार बच्चा? अरे नाही सासू अम्मा, कौनो खुशखबरी उबरी नाई बाटे। बात इहे बाटे, पदनुआ का पापा आवत बाटे सासू अम्मा, भिन्नहवे अब तक पहुँच गए होते, परवे चले हैं। अब भिन्नहवे फोन किहे हैं कि हम चौराहवा पहुँचा हन। तब से सासू अम्मा हो, कौनो लता पता नाई मिलत बाटे। मोरा मोबाइलिया स्विच ऑफ बाटे हमार सासू अम्मा। कई चक्कर हम फोनवा लगाएन, फोनवा नाई लागत बाटे सासू अम्मा। यही के नाते हमार जियरा बहुत घबरात बाटे, बहुत घबरात बाटे हमार सासू अम्मा। ये दादा, जब हमार बेटउआ भिनहवे फोनवा कइके बताइस कि हम चौराहवा पहुँच गएन, तब ये फलाने राम कई बिटिया, काहे नाई हमसे बतायू, काहे नाई हमसे बतायू? ये दिन बैठवा का आयु है बतावे, ये दिन बैठवा जब भइल है तब आयु है बतावे। बताए होती दुपहर वाले तो गए नाई होइत, एक राउंडिंग मार आए होई। क्या जाने कहाँ हमार बचवा, क्या जाने कहाँ हमार बचवा है दादा। बताओ ले हाल, बताओ ले हाल, इनका नाई गलती बाटे। हमार बेटवा जब फोनवा किहिस है, हमार बेटवा फोनवा किहिस भिनावा तो हम नाई बताई दादा। क्या जाने हमार बच्चा कौने हाल में बाटिन, क्या जाने कौने हाल में बाटिन। हे बुढ़िया काली माई, हमार पुतवा अच्छे हुए, चाहे जहाँ हुए, अच्छे हुए दादा, अच्छे हुए। का भय हो सासू अम्मा, का भय, इतना सब जनी घबरान काहे बाटिउ? अरे हमार दखिनहा जिज्जी, अरे हमार दखिनहा जिज्जी, हमरे जी पदनुआ के पापा भिन्नावे पहुँचे वाला रहिन, अबहिन त घर नाई पहुँचिन दादा। कान कहाँ बाटे, हमार जियरा बहुत घबरात बाटे, हमार दखिनहा जिज्जी, क्या जाने कहाँ बाटे, मोबाइलिया पे फोनवा नाई लागत बा, बंद बंद बतावत बाटे। तब से हम परेशान हई हमार बहिनी, हम तब से परेशान बाटी। अच्छा, त पदनुआ के पापा आवत बाटिन, तब्बे त मोटकौ, तब्बे मोटकौ सज सवर के मेकअप कई के गई है चौराहे पे दवाई आने। अच्छा। अउ कहू दखिनहा जिज्जी, मोटकी गइली बाटे। अरे हमारे दखिनहा जिज्जी, तब वहीं गइली बाटे। अरे ये तू पदनुआ के पापा, हमरे संघरी इतना बड़ा तू धोखा किहौ हो। हाँ, तब्बे तू मोबाइलिया बंद करे बाटे। ये तुहे भगवती लइके चली जाए, ये तुहे भगवती लइके चली जाए। यही लागे, यही लागे हम चलित है बूढ़ा के लइके, यही लागे चलित है बूढ़ा के लइके। जब इतना बड़ा हमरे संघरी गेम खेले के रहा, तो काहे किहिन हमसे बियाह, कैसे किहिन हमसे बियाह? यहाँ हम अगोरित बाटे। आज हम साल 2 साल से इन्हें हम भेजे रहन कि कमाए जाए, घरे आवे। हो देखो, हो देखो, गुल छर्रा मारे मोटकौ गइल बाटी। आज इनका एक करम नाई छोड़ब। चलो दखिनहा जिज्जी, तुहू चलो हमरे संगरी। अहे बूढ़ा, तुहू आओ।